भैया, ई जगत फिलिंग स्टेशन कौन बंधा है? उमरी बंधा। ये मैनेजर साहब हैं मानसू सिंह। जी। और ये भाई हैं हमरे युवा दिलों की धड़कन, जलती आग, धधकती चिंगारी, आग के गोला, तोहार नाव भूल गए, का नाव है? अमरजीत। अमरजीत, ये बहुत पुरान कलाकार हैं टंकी के बारे में। बाकी भैया, एमएलसी साहब का टंकी आए, एक नंबर का काम है। ये तिवारी जी आए हैं मेरे, और इंडियन ऑयल आए। तिवारी भैया, तेल डरायो, तेल यहाँ पर कैसा मिल रहा? बहुत अच्छा, नाप एकदम दुरुस्त है। जब तक सूरज चांद रहे, तब तक मंजू सिंह का नाम रहे। बाकी जे यह रोड से गुजरो भैया, चिउरहा अमदही वाले, जेका उत्तरी भवानी जाए क होए, तो एक दाईं यह टंकी में जरूर तेल डराओ। हाँ भैया, यह मैनेजर है भाई हमरे, ये रंग बदलते हैं, आज पियर है, काल लाल रही हैं, ये गिरगिट वहाँ है, बाकी ये तिवारी जी हमरे। ऐसा सबे तेल डरावा करो और बढ़िया खूब झोंक के चला करो। हाँ भैया। नहीं, बिल्कुल महाराज। हाँ, ऐसा झोंका करो भैया सबे। बाकी आप लोग ऐसे आओ, जगत फिलिंग स्टेशन आपका हार्दिक स्वागत अभिनंदन करता है। चिउरहा, तरफगंज, गोंडा। जय सिया राम।